जेठ के दारुण आतप से तप के जगती तल जावे जला। नभ मंडल छाया मरुस्थल सा, दल बांध के अंधड़ आवे चला। जलहीन जलाशय व्याकुल हैं पशु पक्षी और प्रचंड है भानुकला। किसी कानन कुंज के धाम में प्यारे करें विश्राम, चलो तो भला। नमस्कार, आप सबका, अवधी भैया का नमस्कार। फिर से प्रणाम करित है आप सबका। यो रचना आए ब्रजभाषा के कवि श्रीधर पाठक के, जो जेठ के बारे में लिखेन रहा है। जेठ का महीना चल रहा है, आप सबका मालूम है, पिछले मंगरे से जेठ लाग गया रहा है, 13 तारीख से, और गर्मी बहुत तेज हुई रही है, घाम बहुत तेज है। आप देखो, हम पेड़ के नीचे खड़े हैं तो थोड़ा हमका जूड़ जूड़ मालूम दे रहा है। यही मा सबसे बड़ी बात जौन है, जौन कवि श्रीधर पाठक बताएन यही मा, वैसे हमार आवाज ठीक नहीं है, बहुत अच्छी ना होई, आप लोगन का अच्छी सुरीली ना लगी होई, लेकिन हम जौन बतावा चाहित है श्रीधर पाठक जी की कविता के बारे मा, कि वो यह वर्णन कीन्हेन कि जेठ मा कितना तेज तप होत है, कितना तेज गर्मी रहत है, जेकी वजह से घर से निकलब मुश्किल होत है। यह मन करत है कि कहूँ कानन कुंज मिल जाए, कहूँ पेड़ मिल जाए, ठंडा हो जाए, जूड़ मौसम मिल जाए, तो हुआँ चला जाए। काहे ते इतनी गर्मी होत है, सब जलहीन हुई जात हैं जलाशय, जलाशय सब सूख जात हैं, पानी नहीं रहत कहूँ। ई जौन हमें पशु पक्षी हैं, इनका बहुत दिक्कत होत है। तो यही मा कवि यह कहि रहा है अपने कोनो चाहे वाले से कि कहूँ कानन कुंज मा चला जाए, जहाँ ठंडी ठंडी हवा होए। देखो आप, हमरे पीछे आपका थोड़ा टिटहिरी, थोड़ा आवाज सुनाई दे रही होई। हमरे हियाँ हैं तमाम चिड़िया अड़िया, हियाँ पेड़ हैं, तो इकी वजह से सुबह सुबह कोयलों की आवाज हमका सुने का, कोयल के कूक कूक सुने का मिल जात है। अबे आपका थोड़ी बहुत चिड़ियन की आवाजें आ रही हुई हैं, पक्षियन की। तो एमा यह बस मन करत है कि कहूँ ऐसी जगह छाह मा बैठा जाए, जहाँ ठंडी ठंडी हवा मिलत रहे। आज वैसे सुबह से अब तक बहुत अच्छी हवा चलत रहा है, तो थोड़ा जूड़ है मौसम, लेकिन जैसे है आप धूप मा जइहो, अबे तो हम पेड़ के नीचे खड़े हन, बिलवा के नीचे हन, तो नहीं मालूम दे रहा, लेकिन जैसे है आगे जाब, धूप मा जाब, तो यार देखो गमछा यही मारे ले रखा है, काहे से पसीना आई तो पसीना पोंछे के लिए कुछ चाहिए हमका, और वो सबका चाहिए, नहीं तो मूड़े में बांध लेओ तो धूप ते बचावे। तो भैया ऐसे मौसम में घर से निकलो तो अपने साथ पानी लेके निकलो, एक ठे गमछा लेके निकलो। आप सबका हम धन्यवाद करित है, आप सबका प्यार हमका मिल रहा है, बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। हमका ऐसे ही सुनत रहो और हमका आशीर्वाद अपन दिए रहो। आप सबका फिर से हम नमस्कार करें।